कहाँ हो तोहरे लोग के लाइन लाग बे, कहाँ चल पड़ा है लाइन लगाए के? देखत है अगुई पिछुई जैसे है वैसे चल पड़ा है। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, जात रहन फुलगेना हिया, फुलगेना हिया। आ कहेन है कि निरहू के लियाए लेन है कि कहे बाबू तुहू चला तो फुलगेना क अम्मा मानत ना हइन बड़की अम्मा, तबे हम निरहू के लियाए के जात हई। अरे निरहू के बड़ा बुद्धि है बाटे, निरहू के लियाए के जात है, निरहू तोहार वाली सुन लेइहैं ना, निरहू रहिहैं तो तोहार फुलगेनो सुन लेइहैं, उनके घर वाले सुन लेइहैं। निरहू के मार बुद्धि भरी ब्या। तो का करी बड़की अम्मा, का करी? तू से कई दिन कहे बड़की अम्मा चल चला ना गऊ है, तो हम ना जाबे, तू जाओ ही। तो का करी बड़की अम्मा, तो बा निरहू से हमके चला, चला जल्दी से, जल्दी चला उनके घर, उनके अम्मा से बतियाए का आवा, तो वे लियाए का आवत है। अब छेदी काका से कहे, हमके बाबा तुहू चल चला तो बुढ़वा पुरनिया है, तोहार कहवा सब ज्यादा सुने। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना बच्चा, जा लियाए के, काहे ना, सही है कहत है। अरे जा सबका लियाए के सब सुन ले, जाना उहे भले बाटे। का करी दुलहिनिया, मार हमरे जान के अटका रहा है कि चलाओ छेदी काका, चलाओ छेदी काका। हमहू कहन चलाओ बच्चा, का करी, अब जान के अटका है तो चलही के बा। अरे चार चवन्नी 10 के नोट, चार चवन्नी 10 के नोट। अरे चुपाई मार के चला, भुजाइटऊ ना त मारब एक लात ना बिदुर जाबे। के सरऊ के रोज जात हैं फुलगेना खिया, फुलगेना खिया रोज पंचायत लेके जात हैं सरऊ। चला सारे, हम बे देखी हम का बोली थे, चला, हम काहे बोली कुछु। काल भैन सारे, आज से जौन बा, इनके ही कुल होए लागल, इन काल है भैन हमें। रहा दा, रहा दा, रहा दा, तू जौन बाटे निरहू बाबू, हम बड़की अम्मा के लियाए के जाब। मार बड़की अम्मा अब्बे जइहैं ना, अब्बे देखा उनकी अम्मा कैसे हड़कावत हैं। बड़की अम्मा के हमरे देखे सब डराई जात हैं, सब डराई जात हैं। अपने बड़की अम्मा के लियाए के जाब, तू लोग रहा दे साथे जाए क्या? चलबू बड़की अम्मा हमरे सथवा चलबू? चला बड़की अम्मा। हाँ, चलब। जो अपने ललको के बुलाए लाओ, दोनों जनी चलब, अकेले थोड़ी ना निक लागत केहू घरे दुआरे जाए में। जो ललको के बुलाए लाओ, दोनों जनी चलीत है। और आज निरहू रहू का करिहैं जाए के। अरे दुलहिन, जब तू चली जातू त जाना ठीक रहा, उहे त हम मनावत रहेन है दुलहिन। हमार अब जानतू बुढ़पवा में जाए उहे के मन ना कहत कहूँ, लेकिन का करी, ई सार मारे रहा, हमार जान खाए रहा कि अब ना जाई त तबो ना ठीक रहा। के चल। नहीं, रहे देव छेदी काका, रहे देव, रहे देव तोहरे लोग, हम जात हई, हैं। ला बड़की अम्मा, आइ गेन, आइ गेन, हम ललका अम्मा के लियाए के आइ गेन। बड़की अम्मा, चल चला अब, चल चला बड़की अम्मा। हे जिज्जी, का बलायु है? का कलुआ कहत बाटे, जल्दी से चला, बड़की अम्मा बलावत हईन। जान ला जिज्जी, भगते की आवत हईन जिज्जी, भगते की। जैसे उ कही तैसे हम भगते भागते आवत हईन। हे बहिनी, वो कलुआ कहत रहे कि तनी फुलगेना हियाँ चल चला। चला चल चल तू बहिनी, तनी फुलगेना हियाँ ओकरे सथवा चल चल तू। ओके पंचायत बाटे आज कहाँ फुलगेना कहत बाटे, हम कमा कमा इतनी रुपया दे, हमार रुपया दे दे, जब उनके ना बियाह गवन करे, बस हमार रुपया कुल दे। अब बहिनी उनके बाप महतारी मनते ना हैं, कहत हैं, "ई कहिया को रुपया पैसा देहे बा?" अरे जिज्जी, ई तो बात बहुत गलत उनके लोग कहत हैं। जब से कलुआ कमात बा, यार बाहर जात है के धौरी बलही कई के कमाए आवत, कुल वहीं फुलगेने के देत है, 1 रुपया घर में ना लगावत। उहे तो बहिनी हमहू सोचत हैं, 10-10 रुपया रोज हमसे मांगत है, कहाँ जात है का 10-10 रुपया रोज? कौनो चीज खाबो ना करत, रोज कहे बड़की अम्मा 10 रुपया दे दा। चला बड़की जिज्जी, चल तू काहे ना, कहाँ ललका पीछे हटे वाली हैं, चला। हम जात हैं दुलहिन, जात हैं, बहुत देर होत बे, हम जात हैं। फुलकी खाए लेव भैया, फुलकी, चाउमीन खाए लेव, फुलकी खाए लेव। फुलकी वाला, फुलकी वाला, फुलकी खाए लेव, फुलकी वाला। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, फुलकी वाला है, आई जा, फुलकी वाला है, आई जा बड़की अम्मा। अरे बड़की अम्मा, खरीद दे, आई जा बड़की अम्मा, आई जा। लै दे बड़की अम्मा, हम्मे ताई 10 रुपया का है। और बड़की अम्मा, चाउमीनियो बनवाए दो, चाउमीनियो। कहत हैं चाउमीन खाए ला, फुलकी खाए ला, बनवाए दो बड़की अम्मा। हे भैया, कैसे खियावत है? कैसे फुलकिया खियैबे और कैसे जौन बाटे चाउमीनिया? कैसे खियावत है? आओ भैया, बतावा तो। आ देखत है लड़के होई के रोवत बा, सबका ताई दई दियो एक एक पत्ता। हे मलकिन, का बताई, 20 रुपया खियावत हई, 20 रुपया के 10 ठो खियाई थ फुलकी, आ जेका खाए खोए खाए ले 10 फुलकी 20 रुपया के, और 20 रुपया के एक पत्ता चाउमीन बनाई थे। अब कहो तो चाउमीन बनाई और कहो फुलकी खियाई, जौन तोहरे लोग का अच्छा लागे उहे बताओ। काव खात जाबे? तोहन काव खाबे? 20-20 रुपया के देत हैं, जौन कहो, चाहे कहो तो चाउमीन बनवाई, कहो फुलकी खियाई, काव खात जाबे? जौन तो लोग का खाए खोए बताओ। जल्दी बताओ मलकिन, जल्दी बताओ, हम्मे देर होत बाटे, औरो घर देखे के बा, अहीं एक्के जगह खड़ा रहबे। बड़की अम्मा, हम दोनों खाब, दोनों खाब। 10 रुपया के फुलकी खाब, 10 रुपया के चाउमीन खाब। बड़की अम्मा, इनसे कह दो 10 रुपया के दे दें बड़की अम्मा, कह दो बड़की अम्मा। हे भैया, ऐसन बा, लड़के लोग 10-10 रुपया के दे दे, दोनों खाए हैं, और सबका 20-20 रुपया के फुलकी खियाई दे, और लड़के लोग फुलकिया और चाउमीनिया दोनों दे दिया भैया। कै जन का खियाओ गो मलकिन, कै जन का बताओ? ये दुइये जन का जौन है, दुइ जन का, तू ना खाबू का? हे भैया, दुइये जन का ना खियावे, इनके दुइ जन का खियाई देव और छह ठो पैक कई देव भैया, हमरे घर में बहुत मनई हैं। अब जब सब खाई त हमहू खाबे, और पैक कई देव भैया, इनके लोग कहीं खाए त ही खियाई देव, जो इनके लोग का मना कहाए, अब हम का जानी। हे भौजी, हमहू अबहिन न खाब, जेका खाए क होए खाए, अब्बा जब सब जने खाए तो हमहू खाब। पैक कराए ला भौजी, पैक कराए ला, चला लेके खाई जाए। तो भैया ही लड़कवा के दई देव, लड़कवा के दई देव, लड़कवा खाई ले और सबके पैक कई दे भैया, आठ ठी पैक कई दिया है और ये लड़कवा के दे दे, लड़कवा खाई ले। क्या था लड़का ना मानते, लड़का के आँखी में भूख होत है। हाँ मलकिन, हाँ देत है, लड़कवा के ही दे देत है और सबका पैक कई देत है मलकिन। ठीक बाटे, जब कहत हऊ तब का। हाँ बड़की अम्मा, हम दोनों चीज खाब, दोनों चीज, दोनों चीज दइहे तबे खाब, ना हम खाब अब ना जा, दोनों चीज ना दइहे तो। जिज्जी, हम चलत हन घरे, तो पैक कराए के लावत हो, तो चलत हन, तब तक थोड़ी सी काम बाटे, घरा निपटाई लेव जिज्जी, निपटाई लेव घरा कमवा, और जैसे सब बैठ के खाई तब पैक कराए के लावो। हाँ चल, चल जल्दी, दखिनहियो, उसके दखिनहियो निमकी रहे, नहीं तब ठंडाई जाए, ठंडाई जाए तो मजा ना आवत। ये गरमे गरम रहे, गरमे गरम खात जाओ। हाँ जिज्जी, उहे तो बतिये बा, चलत हन हम, हाँ।